बछवा का मारे डार थे गिराए। ई का है? अरे कहूँ बतावत है, पता नहीं का होइगा, मार थे हुआ खेतवा में, यहाँ पर देख के आवा रहा, हमार विपक्षी रहा, हम नहीं बोले कुछ। मार, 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 ई तो मार, मार, मार। ये मोटरहा एक तो देर कइ दिहिन, ना आए 1 घंटा तक, आए है तब वो भाई हमरे पता नहीं कहाँ देखात, नाहीं देखाने है। यहाँ हम खेते में यहाँ सुबेरन से कौन किनारा में बाझा हन, वहाँ गोइंडे खेते में गंजी भौंरत है भाई, गंजी भौंरत है, बतावत है सीजन आवत है, अब गंजी भौंरत है वो। ई नाई कहिनी कि जाई हुआँ देखि आई मने कस का है, हुआँ दूरी है, उनका कोनो फिकर ही नहीं है, का करे के भैया तो गए हैं सब निपटाए के तब भई हैं। ई नाई भाई कि जाई देखि आई, या कुल्ला चाहे शायद आई, गरगरा पकड़ी है ठंडी, ऊ उनसे थोड़े दिमाग ही नहीं है, बतावत है, हम जनते ही नहीं हैं भाई का करे के, गंजी भौंरत है। हे निबरू, ई का करते हो? का काम छोड़ो, उठो। हाँ, प्रधान। यह का काम छोड़ो। हाँ। और एक काम करो, वो आज कौन किनारा गोड़े गए है, हाँ। खुद ले। हाँ। और जाओ, एक काम करो, राकेशवा के मेड़ भाड़ा दो। फट से की आवाज जान पर है कि पुल्ले भाड़ा नहीं, कुछ छोड़े ना, या कलंक से बिल्कुल साफ कर दे सब। ई का है? ई का है? हाँ। अरे मने वो सब विपक्षी आदमी है, उनका लड़ाओ बड़ाओ तब तो कुछ काम बनी। अरे तोहार का बिगाड़ा है भाई? अब तू कमवा करबो तो तोहार आवास पास हो जी, नहीं तो वह जान लो नाही हो पाई अब। ई ना करो, हम आवास हम पास कराई दे। तो कुदाल उठाओ, जल्दी भाग के जाओ, और वक्त कुल गोड़ी के तब आयो। ठीक है। और कोई रही तब ना गोड़े हो। हाँ। बिल्कुल अकेल सुनसान में गोड़े हो। ठीक। जाओ उठाओ कुदाल उठाओ, भागो जाओ। 10 मिनट में आई थे। हाँ तो जाओ फटाक से ती गोड़ी के आओ का, और जान पे कि वही गोड़े नहीं। हाँ जाओ। तू लेट बहुत लगाओ तो काम है, जल्दी। जाइत है, जाइत है। और को कोई जान ही ना पावे। भाई, एक भनोक ना जान पाई कोई। जल्दी जाओ, काट के हम आइत है। आई बात तो बताओ। ठीक। जाओ। अब कुछ ठिकाई, अब जब दोनों जने लड़ी हैं, तब मजा आई। अरे, इलेक्शन भर लूट खाए लिहिन दादा हम्मे, और हम दाल सब्जी हमसे ले लिहिन, और वोट दे दिहिन दूसरे का। दुई वोटे के चक्कर में लाखन बर्बाद होइगा हमार। अब कुछ ठिकाई, अब मजा आई, अब लड़ाई दियो इनका सबका। बैठी कुछ देर, तब चली उधर देखी का माहौल है। दिन का। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। यहाँ तो खेतवा जोताई सी मानो, मारो काट दे। No, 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 no. अब होइगा काम। चलो प्रधान का बताई अब काट आइन में। चलो हमारा असवा तो पास कर दे हैं। चलो अब बताई। आओ प्रधान जी। हाँ, हाँ, आओ, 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 अंदर आओ। का बात? काट आए। काट के आए हो? हाँ। बुला लिया है उनका? हाँ, बिल्कुल, पड़ताल ही आए उनका। हाँ। हाँ। मतलब कोई देखी तो जान पे राखे, मतलब पुल्लन काटे थी? हाँ, हाँ, हाँ। बस तब ठीक है, कुदाल उदाल धरो अंदर। और तू जाओ अपन काम करो, ठीक है? कमवा होई जी। अरे तोहार कमवा जान लो होई गवा। हाँ, हम कहि देन तो मानो होई गा। अरे हम प्रधान हैं, कुछ वास्ता थोड़े हैं। ठीक। अब तू जाओ, हम देखे लेइत है बे, जाओ। अब कुछ ठिकाना अब चले के चाहिए, मैं राकेशवा के लगा, वहू से तो बताई तब्बे तो कुछ काम बनी पाई। इनका दुई मिलका जब तक लड़ाई ना प्रधानी के पूरा खर्चा वसूल लेके यही में यहाँ। चलो फिर चली थे अब। यह देखो, अमवला बैठाएन है, कलमी बाजार से हुआँ से लाएन है, गोंडा से तेल। और यह का पिपहिरी बनाए बनाए लड़की, अब अमन पिपहिरी अमन घिसुली है ही नहीं है। हेर हेर सब मारिन उखाड़ बहाई दिन, दुई तीन पेड़ बचा है, बताओ। और राकेश? हाँ प्रधान जी, और बढ़िया है? अरे बढ़िया कहाँ है? बढ़िया? तू हियाँ अमवला रखावत हो, और हुआँ पुदलिया तोहार सब मेड़िए काट रही। कहाँ? अरे वह पच्छू खेतवा तो रे। तो उ तो गोहूँ बोआवे गवा रहा। अरे गोहूँ बोआवे गवा रहा, पूरी मेड़िया हम उधरिए साथ आवत रहे, देखे ना पूरी मेड़िया काटा पड़ा है। अरे तो इनका हम मारिन डारब। अरे तू पता नहीं का करत हो, एका सब छोड़ो, अमोरी अमोड़ा जाओ, देखो का भा। अरे भाई सुबेरवा यार हम गए नहीं खेतवा को गोहूँ बोआवत रहा। उधरे से आई थे भैया, भाई 10 मिनट पहले तो ई भा है का। ठीक है प्रधान जी, तो आज इनका हम दोहरी देब आज। और सुनो, हाँ। जाओ, तू टेंशन ना लिहो, हम हन। तू हो? हाँ, अरे तू हो तब कौन टेंशन, हम उनका मूड़ काट लेब। जाई थे प्रधान जी। सुनो, तू जा, हाँ। डेरायो तनिको भर ना, थाना पुलिस सब देख ले, प्रधान के हाथ है तेरे ऊपर। अरे तहार हाथ है तो तू टेंशन ना लियो प्रधान, हाँ, उनका तो बगदाई देब हम। वो का जानी नहीं है। अब मजा आवा, अब गए हैं दोनों जने, अब लड़िहें ढंग से ती। अबहीं तक बहुत लूटी खाई नहीं, अब कुछ ठिकाई जब लड़िहें खूब नीक से ती। इनके सबके बड़ी मस्ती चढ़ी रही, प्रधानी बहुत लूट लिहिन हम्मे। देखी चली के, ई कवन करम किहिस है। यह बोइन ही गोहूँ, हाँ, यह देखो मारी निर्जापन कई डारिस हो मेढ़िया भर। अब इनका ना छोड़ब, चाहे जे मिलि जइहैं, अब इनका हम छोड़ब ना, मिलि तउ ये जाएँ, इनका आज बोकति डारब चाहे जउन होइ जाई। ये दुइ जने हैं, हम अकेल हन, यही सेतिर सोचत है प्रधान के हाथ है, तब हम्मै कवन टेंशन। इनका एक जन का तउ आज हम गुलुप कइ दियब, चाहे जउन होइ जाई। वो बोआ गे है, अबहीं ना आए। अब या भैंस मरथी चली, ओका लइके चली, पैरा डाई खाए, अबहीं आए रहे, बताओ ले हाँ। 4 बजि गए है भाई, देखाई। का होगा भैया? अरे, अरे, का? दोनों भाई भाई बहुत क्या है? तो हमसे ज्यादा नदिया उदिया में तू यहाँ जाने रहो। अरे, अरे, हमसे ज्यादा, नहीं, हमसे ज्यादा नदिया में तू जाने रहो। हमसे ज्यादा ना नदिया। गया बाप, मार पिटैया होई गवा, लड़ गया भैया। हाँ, प्रधान, हाँ, कहाँ हो? बताओ, बताओ, का बात है? अरे, मावा सब बिल्कुल पटकी पटका कइ लेहिन। पटकी पटका होइगा? हाँ। मैं मारपीट शुरू होइगा? अरे, मार पिटैया बिल्कुल पटकी पटका। हाँ, तो मने कोई फूटे टूटे कि अभी वैसा है? हमें बाकी है फूटे फाटे। तब कहाँ भा भाई ढंग से ती? अरे, पटकी पटका करे रहे हम, हम तो वैसा रगड़े रहे हम। अब देखो उनका, वह पुतले भाई के लगे चले दो। मैं ठीक, ठीक। अरे पुदले, तू हियाँ तापत हो? का छटकना भैया कहाँ है? अब्बे ठेने तो रहा। अरे ठउमई नायरा राकेशवा का मारे डार थे गिराए। ई का है? अरे कहूँ बताओ थे, पता नहीं का होगा, मार थे हुआ खेतवा में, यहाँ पे देख के आवा रहा, हमार विपक्षी रहा, हम नहीं बोले कुछ, और दौड़ते जान तो मार गिराए दी का बहू। तो मने ई का है? अरे अब हम जब कुछ पूछबे नहीं किया, हम सोचे कि तुझसे बताई जल्दी से। तो कोनो का अरे कहूँ गोहूँ बोए रहा सवेरे। हाँ, बोआ। तो ओकर मेड़ ओड़ में कहूँ कुदाल उदाल लाग गए, वही जाती हूँ, मतलब बवाल किया, मारे डार थे का। तब आज उनका जाए थे, हम बगदाए डाए। और जाओ बगदाए दियो, हम तोरे साथे हन। सुनो, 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 सुनो। और सुनो, मारे में तरीको कसर न लगा, हम हन तोरे साथे, रुपया पैसा, थाना पुलिस, अगड़म बगड़म जतिक है, सब हम संभाल लेबे। अब प्रधान जी, आज उनका तो आज हम चूनी कइ डारब। हाँ, जाओ, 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 जल्दी जाओ, जल्दी जाओ, नहीं तो आज उनका हम और सुनो, और अगर देख लो, बहुत दलबदलू आदमी है, अगर तू दुइने भाई ना होते हमरे साथ, तो प्रधनियो हमें हराए लेगा रहा। आज उनका हम बिना समकियाए छोड़ब ना। हाँ, बिल्कुल, गोड़ हाथ सब तूर दिहो, बाकी सब हम संभाल लेबे। आज उनका हम अब जप्पे डारी बस तू जल्दी जाओ, जल्दी जाओ, जल्दी जाओ। अब मजा आवा है, अब फूटी कपार इनके सबके, अब तुम्हें हाथ हमहू सेक ली, बहुत ठंड लाग गा, मैं दौड़ा भागी में, लेकिन मजा तो आइगा। बहुत सब ज्ञान फैलाए रहे हमरे चक्कर में। अब जाए के मिला है कौनो में मौका बदला पाटे के। अरे चूकब थोड़े, अबहीं और देखो का का करवाई थे। आज तो ये हमार रही कि तो आम की तो जाई ले बेटा, इनका आज हम छोड़ब ना। आज इनका मार, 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 इनका मार, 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 बहुत मार, पकड़, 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 जाए ना, जाए ना, मार, बहुत, बहुत, बस, बस, होइगा इनका मतलब। अब चलो, बहुत होइगा काम। ये बहुत तपा रहे। अब झट से चलो प्रधान लगे, चलो, मामला बहुत सीरियस है। हाँ, जैसे मिल लिया, गोड़ वोड़ साथ तू डारा गा है उनका। हाँ, अब तू फंस गया उरा। प्रधान जी, अरे, हाँ, का? उनका मार वाला आज तो दिन। मार आयो खूब ढंग से। मार के एकदम चूनी कइ डारा उनका। हाँ। हम, हाँ। तो करिया जा गदगद होइगा ई सुन के। तू दोनों ये तो हमार जान लो दहिना बावा हाथ हो। बहुत वहाँ से ना आए मारा ना। हाँ। वो से ना आए, अभी होश है। गोड़ हाथ तूर दी। तो बहुत बढ़िया क्यों? नखुनक भल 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 खून गिरत रहा, जौन में मारे ना मैं घूंसा घूंसा, मुक्का मुक्का, फाइटे फाइट, एकदम भभुनी आए दिन। तू कहो रहा कि उनका कसई ना राख्यो। तो कौनो कसर तो ना छोड़े है। बिल्कुल चचोर गतवा लिखे रह रे। हाँ, नहीं का मर जा तो खून नाई मार अरे, कौनो बात नाई, कत्ल हो जा तो कोनो दिक्कत नाई, हम रहे नाई, लेकिन अब चलो, वतने मार लियो, बहुत होइगा। नहीं तो बहुत मारा है। तो अब कौनो दिक्कत तो ना पड़ी। अरे, जब हम प्रधान तो साथे हैं, हाथ धरे हैं, तो काहे फांसी लगाया हो? तब ठीक है, अब तू कहे रहा, जौने से उनका कसई नाई लगाए, नहीं, एकदम हम चापो चाप। अरे, बिल्कुल सीना चौड़ा कर दियो, हमारी बात सुनाई है। काहे तो थाना रिपोर्ट करे तो जाइए। अरे, वो सब थाना रिपोर्ट सब फोन करी, उनके माने कुछ ना है, जब हम प्रधान तोरे साथ हैं, तो उसमें इतना हमरे लिए कियो है, थाना पुलिस न रोक पइबे। तो अब हम जाई थे प्रधान जी, जौन कुछ होई, अब देखो, अरे, अब जाओ निधर क्या लेकिन मारे, लेकिन मारे न बहुत वका बैठा बा। अरे, कौनो बात नहीं। भक, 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 खून में या गिरा है। हल्दी तेल दी है महीना दो महीना। हाँ। उठी है ना 6 महीना, अब गए हुए। कौनो बात पूरा सीजन पार भवा। बैठो, और सब खाना पीना सब जेबे में है। तो जाइत है प्रधान जी। जाओ, जाओ। मारी लई गे मानो, सब बहुत खुशी देखात रहे। तो बहुत नीक भा गढ़ाई गा है, अब मजा आई कुछ। अब आराम से ये बैठे के कुछ करे के नाई है। अब यह नोट मिल जाई गज भरा, कई महीना 2 महीना काम चली आया, तो प्रधानी तो होता है, कौन टेंशन है हमें। हाँ भैया, तो कौनो दिक्कत ना हो, प्लाट हमरे नाम करवा दीन जाए आप, बाकी 1 लाख रुपया का तो लगे हम भेजवाई दी। अरे प्रधान। के हो भैया? अरे के का हो, मारे पेलवाई बहवाई दिहो। रुको भैया रुको, अरे का होइगा? अरे घरो घरो छोड़ दिहो भैया। अरे हम थोड़े चला न, हमार काम रहा इधर, तो भवा का आखिर बताइबो, भवा का, भवा दुनू मारी नहीं है हमारा वक्त। हाँ। अंग भंग कई डारिन, करिहवा टूट गए। अरे तो वो कर ले, तू का मार गिराई दी? अरे मार गिराए नहीं, दुई मिल रहे हो। बड़कनो भाई दुई मिल रहे, आओ मारिन बहुत बिथवत है हो। हाँ। गई कही हो। तब का कीन जाए बताओ? अब का बताई का? अब फोन करो और दरोगा को बुलाओ। तो दरोगा पुलिस कोतवाल बुलाए कौन फायदा है? अब तो जौन होइ रहा होइगा। प्रधान भाई तू कहो रहा कि साथिया हमार हाथ अरे जैसे कुछ टूट तो है ना, कोनो बड़वार केस लागी ना। अरे कहिया टूट गा भैया। अरे तो पुलिस बुलाए लेबे हम, तो वही है दो चार सोटा मार दे हैं। हाँ, ई बात तो है। अब ओकरे बाद में ले जे बंद गए 10,000 के गड्डी भाई छूटी। अब चाहे जौन होए। वैसे तो हाथ दर्द पीड़ा तो जाई ना कि चला जाई। अब चाहे जौन होए, हम तो सोचित है फांसी होइ जाए इनका। अरे तोहरे सोचे, हमरे सोचे थोड़े कुछ होए, जैसे वो मारी ही तू मारो उनका। अरे तब कौन मेर मारी जब कहीं में तू डाली 2-4 दिन के सबर है। 2-4 दिन के? हाँ। एक दिन के ना हम चाही तो टिकठी उठ जाए, तू बतावत हो कि सबर है। अरे 2-4 दिन सबर करो, हम हर कई देबे जुगाड़, मार लिहो ढंग से, तब तो दर्द तोहार खत्म होई। तू हौ भैया, तू हौ का घरे छोड़ दिहो, पेलवाई बहवाई दिहो, बताए हम हन मारी पेलवाई दिहिन वो दोनों में। फिर वह बताओ तो तू के कहा रहा दू जन से बाजे का, अकेला मार चलाऊ तो तू ज्यादा मारे लागे हो। उ पिछवत यार जुड़ते पहुंच गवा। तो ज्यादा मारे लागे होई का, तो टाइम लाग गा तो आई का होई हेरत हारत। अरे तो होई का भी बतावा। अब होई 2-4 दिन सबर करो बस, कहियो उनका मार लो खूब ढंग से। और थाना पुलिस किया तो दर्द ना खत्म हो जाई। तो थाना के लिखे मारी इनका? हाँ, और थाना पुलिस आई, दो चार सोटा मारी खाली, 10,000 दे दे, छूट गई है। तो तू सही कहा था। और कहो जुगाड़ से मिल जाई है। अरे हम हन करवाए देब जुगाड़। तब फिर बाद में निपट्यो। अरे हम थाना पुलिस तो हमरे जेब में रहत ही। तो ये जानी लो फिर, ठीक है। हाँ, तब ठीक है, तू अपन जाओ, दर दवाई करवाई दी कि करवाई लेबो? नहीं, दर दवाई हम करवाई लेबे। हाँ। और छोड़ब नहीं, जान लो। हम बहुत सोची मनई हैं। अरे छोड़े है, मने वो इतना उखमज्जी आदमी, उनका छोड़बे हम? और तू जो हाथ धरे रहबो, तब फिर जान लो पर। अरे हम उनका छोड़बे, हम खुद ही ना वो, मने हमारा इतना जड़ी काटे वाले आदमी, तू जाओ आराम से, अब आज से इनका तो हम हग्गम मूतब दुश्वार कइ दिया। हमको सोचित है, तू जाओ आराम से, ठीक है? तो ठीक तो है। छोड़वाई दी, कहो कि चला जाबो? नहीं, नहीं, हम चला जाबे। तब ठीक है, जाओ। मिल गया आज, मिल गया आज तो इनका हम दोहरी बहाई देब, चाहे जवन होइ जाए। मिल गयो बच्चा आज तू बड़े दांव से। अब जाओ बच्चा, पियो हरदी पियल, खूब तपा रहे हो।